ए। का हुआ है? चला, हमें सोने क हार बेसाई दे। पैसा नाइन, कहाँ से हार देवाई देई तोहका? नवरात्र बीत गए, दशहरा बीत गए, करवा चौथ बीत गए, दीपावली बीत गए, सोने क हार नाहीं खरीद पावत हन हमका। देखा, हम तोहे कुछ देवाई न पावत है, फरमाइश सुनत सुनत ना हम एकदम पगलाई चुका बाटी है। हम घर छोड़ के जात ही, अब कुछ देवाब न तोहका। केस बड़े गुस्से में भगा जाता है। हम आज घर छोड़ के जात ही है। काहे की? अरे यार, मेहरारू जवन है, रोज कुछ न कुछ कहत बाटे, लेहे आवा, सोने क हार उनका चाही। ओकर बात न मनबा? मनबे नहीं करो, हम घर छोड़ के जात ही है। अच्छा, ई बतावा, कैकेयी के बात दशरथ माने रहेन और राम के जंगल जाए के परा, माने रहेन कि नाहीं? हाँ, माने तो रहेन है। माने रहेन ना? हाँ। और सीता के बात राम मानेन, सीता के हरण होई गई। हाँ, सही कहा था, माने तो रहेन है। सही है ने? हाँ। लेकिन मंदोदरी के बात रावण नाहीं मानेन, वो मार गएन, उनकर पुतला आज तक जलावा जात है। तू चाहता है कि जरी क्या? अरे भाई, हम तो ना चाहते जरे खातिर। तब जा जल्दी हार देवावा। अब्बे जाते देवाई के आवत है उनका। तुरंत जौन पत्नी कहे करा करा।